या देखो, हंसत है जब पैसा लेके भा, तो बताइन कि हमरे मेहरारू के डिलीवरी होए वाला है। तो भवा, भवा भैया। भवा? हाँ। बलाए बरे हम। अब का कहते, वैसे परेशान हो अरे गए। यार, बेईमान है, पैसा खा ले सामान यार। अरे यार, का बताई, जब से वो कमलेश पैसवा लेके गए भैया, हाँ। तब से देखाते नहीं, ना जाने कहाँ चला गए। तो तू का करे दई दे रहा उनका पैसवा? अरे यार, 10% ब्याज पे पैसा दिहन और हम सोचेन कि कुछ हमहू पाए जाबे यार। अरे, वो तो सोचेन ना हमहू तू कुछ पाई जाते हो, तो वही मा के हमहू के दे देते हो। अब हमें तो लागत है कि कुल हमार चला जाए। हम कहेन ओका वही आदमी के ना देव पैसा, ना देव, दुइ चार दिन दिहा है पैसा और झेलत रहे, लेकिन तू कहे ना, हमार लेता है, हमार लेता है। कौनो मेर निकरी आवे, वह बहुत बड़ी बात। वह का कर्जा दे लायक है ही ना है। अब तो फंस गया न। ओका जे दीन, जे आदमी ये कहते भैया ना दिया होतन तो बढ़िया रहा। तो अब करी तो करी का? का कह सकत भैया, नमस्कार। अरे भैया, नमस्कार, नमस्कार, बोलो भैया, नमस्कार, कही बहुत परेशान हन। का होई गवा? अरे, एक जने कमलेश हैं कोई, उनका हम दे दिहन पैसा ब्याज पा। कमलेशवा का दे दियो बाटे? दे दिहन भैया, वो फंस गया ना अब। ओ हो हो। घरे जाओ तो अब मिलते ही नहीं है। हाँ। ओके मेहरारू कहूँ मिली, कहूँ ओके लड़के मिली हैं। हाँ। और जीव जार दिहिस भैया। अरे यार, अब जब भी जाओ ओकरे घरा ना, वो घर में बैठा रही तो ना निकरी। अरे कहूँ मेहरारुआ के भेज दी, कहूँ लड़को के भेज दी। बहुत बड़ा जालिया है भैया, तू कहाँ फंस गयो ओका दे के अरे पैसा यार? परेशान होई गवा का भैया। हमरो बाकी है भैया। जैसे ओकरे मेहरारू जाओ कहाओ कि कहाँ के कमलेश, पैसा बाकी रहे, दे दियो। हाँ। तो कहती आओ ले लियो। अरे कौन जबान हो? जुड़ते हमरे शर्म के मारे हम तो छली जाइत है। मेहरारू से का जाई का है, हम बताओ। ना, सही बात है, बहुत बड़ा जालिया। जब से वो अभी तक तो कमलेश रहा, हाँ। और जब से पैसा सबका खाए बैठे, तब से प्रेमी बना घूमत है वो अब। तो उनके हम प्रेमीपना उतार देवे, बस ब्याज ना, चक्रवृद्धि ब्याज पे लब अब से। तो भैया चलते हो, हमार पैसवा कोनो में देवा चलो, देते हम लोग चलित है, चलो यार, चलो भाई, तो, चलो, चलो, चलो तो कई मने तब वो दे हैं कैसे ना पैसा, और लइके बिना लौटब ना आज। अरे चलो आज। आओ, आज मिले जो चाहे जहाँ होई है। अरे आज अगर पैसा ना दिहिन, हाँ। तो आज उनका चीर दिया जाए। बुलाओ तो तनी गोहराओ तो। जा, जा बैठा देखो आ जा। गोहराओ। वाह, गवा, देखो, वाह, वाह, गवा, वाह। ओ कमलेश। ओ ए, कमलेश। ए। कहाँ हो? निकल भाई। या है। वाह, देखो, आइयो, आओ। बाबू, नमस्ते भैया। नमस्ते, जाए भाड़ में, पहले तो नमस्ते, नमस्ते बाद में। अरे भैया, मालिक, काहे गुस्सा पहले है? अरे, पहले पैसा दियो। पैसा। पैसा? हाँ। वो हर का देखा? का देखा? देखो, हमरे का देखो, तो बप्पा तो तहार हुए। हमारी बात सुनो, हमरे घर के सामने बात मत करो, ना करो भैया, नहीं तो अगर हमरे घर वाले जान जाए कि हम कर्जा लिए हन, तो हमें बहुत बोलिहैं, वो हर तेई बगिया पैसवा लिए एक बाजी, तब तो तोहार बप्पा और सभे कहे रहा, दे दियो, वनहु कहीं दे दियो, लड़का होए हमार। नहीं तो मैं जाना था कि जानो हम कर्जा तोहरे लोग के दे दिए ना, लेकिन दिए नहीं बाबू, हमार बप्पा दिहिन ना पैसा दे तो दिए। पैसवा कहाँ गुलछर्रा उड़ायो? ओका लेकिन गोंडा चौराहे भैया कुछ खाए लियन बाबू। या देखो, जब पैसा लेके भा, तो बताइन कि हमरे मेहरारू के डिलीवरी होए वाला है। नहीं तो भवा, भवा भैया। भवा? हाँ। बलाए बरे हम। अब का कहते, वैसे परेशान हो अरे गए। यार, बेईमान है, पैसा खा ले सामान यार। आओ तू यहाँ रहो। ये महादर बेईमान है। चलो, चलो। भैया मालिक, हमार बतिया सुनो। हाँ। हम तोरे लोग का जरूर बुलाए, लेकिन जानत नहीं हो कि हमार बप्पा कहीं नहीं कि ज्यादा जन का नहीं पूछे बुलावे के, और पैसा जानते हो कर्जा लेके तोरे लोग से काम चलाओ रहन, और कर्जा हम लिहन तो हम दियब, आज ना दियब, काल ना दियब, आज 10 साल बाद दियब, आज 20 साल बाद दियब, लेकिन आज फैसला हो जाई। हम बेईमान नहीं। फैसला करे आवा, आज फैसला होई। एक डेट दे दियो, हाँ। और वही दिन हम आइबे। अब डेट का हुआ यार, तू आज डेट का मांगत हो आज यार पैसा लेन जाई। ये बेईमान है भैया, आज साल भर से बजा घूमत है हमें। हमरे लगे ना है, हमरे मेहरारू डिलीवरी भाई लड़का तोहरे घरे आओ तो तू घर ही में बैठा रहबो, तोहार मेहरारू निकल के आई हिलौते ऐसे ऐसे करते। ई कौन बात होए? भैया हमार बतिया सुनो, पैसा ले लीन जाई यार। हमरे लोग यार भैया, तोरे लोग हकदार हन दिया, लेकिन देखो जब सही से मंगबो तो दियबे, और नहीं कोनो लिखा पढ़ी नहीं कराओ, केस पैसा ना दे पैसा। का कहा? वो देखो, ना दिया पैसा हो। देखो, ना देखो भाई, देखो, या देखो भाई। दिया पड़ी, ऐसे कैसे दे? ये भाई कैसे ना हो? नहीं तो कुछ लिखाए पढ़ाए हो? बिल्कुल लिखाए। लिखाए पढ़ाए। लिखाए हन, वीडियो बनाए धरे हन, जब तुम्हें पैसा देत रहन। जानते हैं तू बेईमान हो। गोंडा थाने में जाके रिपोर्ट कर देबे, ठीक है? एक बात, एक बात एका तोहरे लोग जान लियो। पकड़ो ना, ठीक। हमहू एका जान लियो, हमहू जाके थाने में कह देब कि तोहरे लोग हमरे ऊपर सूद ब्याज पर जबरदस्ती हुंडी वाला पैसा हमरे लोग का दिया सूद ब्याज? तो अपने केवरा 10% ले लियो, दे दो रुपयवा। हम ना देब, ना देब, ना देब, का करबो? चलो। बवाल हो जाई यार। जाए ले लिहो, जाए ले लिहो। बवाल हो जाई। विवेक भाई तो हाथ जोड़ते कि भैया दइ देउ, दइ देउ। हम पैसा लेबे ना किहन, तोहरे लोग से पैसा लेबे ना लठिया कहाँ है यार? कहाँ लठिया? कहन कि ना देउ बेईमानो। के ना, चलो दुइ ठो पुलिस भेजी, नहीं लाद लेके जाए। मारे, मार खाली नहीं चाहिए। चुपचाप चला जाओ, नहीं है गोंडा, बलरामपुर, बहराइच, धानेपुर, बस्ती, सही। हाँ, सबका लूट खाए हो। दत्तगंज, उतरौला, महदैया मोड़, बाबागंज, धानियापुर, हर जगह का हम लोग पहचानते हैं, समझ गए? यहाँ मोतीगंज तक सब लोग पहचानत हैं। या लूट खाए, यक्को एरिया जितना गिनाने बचा ना, जहाँ लूटी ना हो। सबके के मतलब खाए बैठा हो। हम कर्जा तोहरे लोग से नाहीं लिहन है और तोहरे लोग का जय यार, इधर बेईमान है, इधर बेईमान, जान लियो। बहुत बड़ा बेईमान। मिलाओ फोन यारी लगे, मिलाओ 100 नंबर। यह वीडियो चलो 100 नंबर पर जाओ, जाओ, जाओ यार। और फिर इनके कसर करिए। चलो आओ तो। अरे, जाई बाटे, ठीक है, दे दो। जाओ, जाओ यार, देख लेबे। गोंडा चौराहे का देख लेबे, गोंडा वाले तोही चिन्हत है। अब ये जो बांधर हो जाबे कन्या ने, वहीं गोंडा चमड़ा निकलवाए दे बलवाई के दो चार जन का। हमें कौन, हमरो काका विधायक है, समझ गए हो? ऐसे हुआँ लखनऊ में वैसे नहीं बैठे थे हमारे काका। पैसा दियो, पैसा दियो, एक तो ऊपर से सूद ब्याज वाला जबरदस्ती गैर कानूनी काम, पैसा कर्जा दे दिए है, और जानो हम भागा देते, एको पैसा ना लिया, ना दे, जाओ। गोंडा आओ, गोंडा आओ, गोंडा ही नहीं, इन्हीं लोग गोंडा वाले चिन्हत हैं इनको।